पंप ना लाग होए, लेकिन हमार बूढ़ा एतनी कंजूस हैं, एतनी कंजूस हैं कि अबहियो कुआँ मा से पानी भरवावत हिन। यही कुएँ मा से पानी भर के खाना बनावा, यही मा से भर भर लइके जा तो कपड़ा लत्ता छाँटा। इनके कंजूसी से तो बहिनी एकदम दिमाग खराब बा। एतनी कंजूस बहिनी कि पानी भरे ताईं बल्टियो नाय खरीदतिन। नीन भर के डल्लू में पानी भर भर ढोए ढोए लइ ले जा। नीन भर के डल्लू में नापि नापि पानी लइ ले जा 12 दाईं, तब वही लागे खाना बनावा, बर्तन मांजा, कपड़ा लत्ता धोवा। मना तो इहे कहत है ना, एक दिन बुढ़िया के लाए के गटइया यही कुआँ में बोर दी, छुट्टी मिली जाए। नहीं तो। कहो ए मलकिन, हियाँ का करती है? काहे? तुहे देखात नाई ना, तोहरे दिनौधी पकड़ लेहे बा कि मोतियाबिंद पकड़ लेहे बा? देखात नाई ना पानी भरत है? हाँ, उ तो देखते है पानी भरती है, लेकिन कब से हम तुहका हेरत है हुआँ घरा, तू हियाँ आए के कूदती है। उछिन्नी गाड़ू का मेघा होई गए है कूदत है, हाँ? तोहार माई कुदावत यहाँ तो कूदब ना। नीन भर के डल्लू खरीदे हैं, यही 12 दाईं नाप नाप पानी भर भर लइ ले जा, वैसे हाथ गोड़ पिराए लागत है। आए हैं टुपोसी बोले। का वा मोहाई गा रहे का, हेरत हेरत चला आया हमका? पानी नाई गा रहन। चला धान लगावे के बा, खेत बना बा, खेत में धान लगावे के बा, ओकरी ताई आए ही बलावे। माई कहिन जा सब जनी बलाए लावा, आए के धान लगावे। चला जाए उछिन्नी गाड़ू ना, अबे उठा के डल्लुइया मारब, खपड़िया तोहार फूट जाए। हाँ, एका जान लिहा। यहाँ वैसे पानी भरत भरत हाथ गोड़ पिरात बाटे, चली धान लगावे। उनका बूढ़ा टूढ़ा क हमइन खाली देखाई थी का? हमइन से पानी भरावे, हमइन से कपड़ा छटवावे, हमइन चली धनवा बैठावे। एक जनी घर में बैठी रहत हिन, उनका नाई कह पउतिन। पहले जाए उनसे कहे, वनहू जाए बैठावे, तब वही लागे हम जाब बैठावे। हाँ तो चला, तुहू चला, वनहू चला, सबका कहे यहाँ बैठावे का। 2 बीघा खेत बना बा, कहूँ एक जनी बैठा लेबू? हे, तोरे 2 बीघा ठेका नाई ले लेहे हई हम, जाना कि नाई? बैठे धान चाहे ना बैठे, हम ना जाब बैठावे। कैसे ना जाबू बैठावे? चार चार थरिया भतवे खाए जाना थी। तुमका भवानी माई पकड़ के लइके जाए, हम ही अकेले खाई थी चार चार थरिया, और केउ नाई खाते, सब हवा पी के रहा थी। हाँ तो सब खाथिन तो सब बैठइहैं, तू ही ना अकेले बैठा लेबू। पानी वानी धरा डल्लू वल्लू और चल के धान लगावा। अच्छा ठीक बा, एक शर्त पे धान लगावे चलब। धान लगाए के बाद में 5000 का साड़ी हमें खरीद के दिहा। 5000 का ना तो भाई देखी, 5 लाख का साड़ी तुहे खरीद के दे देबे। जितना धान ना लगवाई है उतना इनका साड़िया खरीद के दे दी। जाए के अपने माई से कह दिया, अगर साड़ी खरीद के देइहैं तबे धान लगाउब, ना लुआठ ना लगाउब। हाँ, जा जैसे मन कहे लगवाई लिए धान। ना लगाउबू धान ना तो खदियार दिया, चली जाबू अपने बाप खिया, यहाँ ठिकाना ना लागी। कहत हई चले जा ना, डलुइया उठाए के मारब खपड़िया अब्बे तोहार खुलिन जाए। हाँ, बाप किया भगाई देइहैं, बाप किया जाबे, नहीं जाब तू लाइन लिया। उछिन्नी गाड़ू, 10 लाख दहेज दइके हमार बाप बियाह केहे हैं, नइहरे पठावे के ताईं तुहका। अरे मोरी माई रे, अरे बप्पा रे, अरे दादा रे, खपड़िया फोड़ डाइस। आ तुमका भवानी माई पकड़े, आवा, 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 लगाई थी अब्बे धान। जाए के कल्ले में अपने माई से कह दिया, 5000 का साड़ी खरीद के देइहैं, तबे धान लगाउब। हाँ नहीं तो, जितने सिधाई करा बहिनी, उतने उल्लू बनाए रहा थे सब जनी। बहुत बूढ़ा कंजूसी करा थी ना, अब पता चले। इनके कंजूसी हम निकाल लिहन तो कहीं वही लागे, हमारा नाव पतारका ना है। आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, कैसन जमाना आइगा दादा। पहिले जमाना में रहत रहा, मनई मिली जुली के एक दूसरे का धान लगवाई लियत रहा। तू हमरे में लगवाई लिया, हम तोहरे में लगवाई ली। अब तो बहिनी जवन जमाना आइगा बा, मनई ना हेरे मिलत है। 3 दिन से बहिनी छटपटाए छटपटाए गाँव भर में सबका गिनत है, हेरत है। हे बहिनी तू चला धनवा लगवाई लिया, हे दीदी तू चला लगवाई लिया। लेकिन जब कहा कौनो आवत ही हुए लगवावे। हमरे गाँव का मेहरारू बहिनी एतनी रजुआरिन होई गे हैं कि मजूरी देहे नाई धान लगावे आवती हैं। अब्बे बहिनी दूसरे गाँव का केहू आए जाए मनई गिने, त लाली लिपिस्टिक पुआती पुआती भतार काटी निकल आई है धान बैठावे। वो अपने गाँव में मजूरी देहे नाई आवती हैं बैठावे कि आए के बैठाई दिए। आह रे जुग जमाना, आग लागी जाए ऐसन जुग जमाना में। हो दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले, दुबराई गईले हो पतराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले। बतावा बहिनी, गाँव भर मा कौनो घर बाकी नाई लागत बा कि जेकरे घरे हम मनई नहीं रहती होई, लेकिन जब कहा कौनो घर का मेहरारू हम आती हुए धान बैठावे की ताई। अरे बहिनी, सब रजवारिन होई गे हईन, हीरोइन बनाथिन, घामे में धान न लगावे जइहैं, हूड़ करे न जइहैं। अरे गोड़ धरी हो जिज्जी, ए खुश रहा हो चटकीला बहिनी, जिया नीके रहा। चटकीला बहिनी, ई बताओ, ऐसे इतनी खाली हयू कि नाय? हाँ, हाँ जिज्जी, खालिए तो हई। ये बछिया के अपने हरियरा खवावती रहे। अच्छा हे चटकीला बहिनी, बिहान हमरे खेतवा में धान लगवाई लिहू तिनची। अरे बहिनी, मंजूरी लइ लिहू, फ्री में नाय कहत हई लगावे का। लगवाई देब जीजी, ओमा कौन बात बाटे, लगवाई देबे। लेकिन ई बतावा, मजूरिया केतना देबू? अरे बहिनी, कम ना देब मजूरिया, 4 किलो देब, चली लगवाई दिहू धनवा। नाही जीजी, 4 किलो हम ना जाब धान लगावे, 4 किलो में आजकल के मजूरी करत बा? अरे त बहिनी, और केतना लेबू? 4 किलो त चारी ओरी चलत बाटे, 4 किलो मजूरी सकता हूँ बा बहिनी, ओसे ज्यादा के दियत बा? नाही जीजी, हम 4 किलो में ना जाब बैठावे, चाहे तोहार धान बैठे और चाहे ना बैठे, सीधी सी बात बा। अच्छा चटकीला बहिनी, तू ही बतावा केतने में चलबू बैठावे, केतना लेबू? देखा जीजी, 8 किलो अगर देबू त चल बैठवाई देब तोहार धान। अरे बापा रे बापा, अरे मोरी मैया रे मैया, का बहिनी, का गाड़ी के आगे काठ धरती हयू? एतनी ज्यादा मजूरी के दियत बाटे, और कहूँ केउ दियत बा बहिनी एतनी मजूरी, जौन तू हमसे मांगती हयू? अरे त जीजी, देखती नाय हयू, महंगाई एतनी जोरी बाटे, एतना महंगाई में 4 किलो में का हुए? 4 किलो चाउर देबू त बेचब 150 का त हुए, 150 में एतना जोर घामे में वही पानी में हलके केउ जाए धान बैठावे? कहती है, एतना जोर घाम वैसे होत बाटे, यही घामे में दिन भर बैठवबू धान और देबू 4 किलो चाउर, 150 का कमाई न हुए, कौन फायदा फिर धान बैठवावे? ये सब चटकीला बहिनी, मनई तिनई मिलत नाय है धान बैठावे त, यही मारा तो सब जनी गरजुआनी है यू। दौड़त के जा तू बैठावे, दौड़त के। केउ ना दौड़त के जाए जीजी। हाँ, आजकल 4 किलो में केउ धान बैठावे नाय जात बा। देखा जीजी, सीधी सी बात बा, हम 8 किलो लेबै, आ तोहार पटत हुए त चला बैठवाई दी, आ न पटत हुए त फिर कौनो बात ही नाहीं ना। तोहार परता हुए त बैठवावा, न परता हुए त जा दूसरे खियरी लिए। उहे निहात बा बहिनी, मनई तिनई मिलत नाय है, गरजुआन पाए है, चाहे जवन कइ लिया, और 8 किलो मजूरी केउ नाय लियत बा आजकल। सब लियत है जीजी, अब केउ 4 किलो में केउ धान वान बैठावत नाय न जानियो। अच्छा चला ठीक बाटे, न तोहार वाली न हमार वाली, 7 किलो दियब, आ चल के बैठवावे के होए बैठवाई दिया। नाही जीजी, 7-8 किलो में हम ना जाब बैठावे, सीधे एक्के रेट बा हमार, 8 किलो देबू त बैठाउब, नाहीं त चल अपने रस्ते। का बताई बहिनी, धान बैठावे के ताईं मनई मिलत नाय है, ना इनका चटकिलियो का हम 2 किलो में न लइके जाइत। तू ही बतावा जीजी, एक तो एतना जोर घाम होत है, दूसरे वही कंदई रबदा में पानी में हलके धान बैठावे, जोंक लाग जाए, सांप बीछी कीड़ा काट लेइहैं, तो ओकर तू जिम्मेदार होबू? अच्छा चला ठीक बा बहिनी, 7 किलो मजूरिया दियत हई, अउबू बैठावे कि नाय? 7 किलो ना जीजी, सीधे 8 किलो लेबै। अच्छा चला ठीक बा बहिनी, गाँव घर के मनई हुआ, जब नाय मानत है तो चला दइ दियब तुमका 7-8 किलो। 8 किलो तू लइ लिया चटकीला बहिनी, लेकिन हमार धनवा बैठवाइ दिया जानियो। सुना, और केहू होए तोहरे आरी बगल तो वहू एक आध जनी का और गिन लिहू। और वहाँ हेर के पता कइ लिहू बहिनी, काहे से हम बहुत परेशान होइ गई मनई हेरत हेरत, हमें मनई ना मिलत है। हम तो हेर लेबै करब जीजी, लेकिन जेका हेरब उहउ 8 किलो ले। देबू 8 किलो? ए, अब का करब चटकीला बहिनी, जब हमरे गर्जी बा त देबै करब ना। तब ठीक बा जीजी, हम हेर देब एक मनई और। अच्छा त ठीक बा चटकीला बहिनी, बिहान सबेरे 8 बजे लइके चली आयु खेते में। ठीक बा जीजी, आइ जाबे। ये चटकिलिया वटकिलिया ना गाँव घर में और ज्यादा भाव मारत हिन। अब्बे केउ बहिरे के मनई आए होते, उ 600 दियते ना, त लाली लिपस्टिक लगाए के नाचत कूदत चली जातिन। अपने गाँव में बिना 8 किलो लेहे मानी ना। चला बहिनी, कौन 8 किलो लिए चाहे 9 किलो लिए, कम से कम कौनो खान हमार धनवा बैठवाई लिए। मनई हेरत हेरत बहिनी हमार गोड़ कटी जात बा। काव करी बहिनी, एतना बड़ा गाँव बा हमार, एतनी मेहरारू है हमरे गाँव में बहिनी, एतनी मेहरारू, एतनी बिटिनी है ना कि अगर अब्बे सब वनाई जाए त ये खेते में बहिनी हजारन मेहरारू देखाई पाने। बहिनी अपने गाँव घर में बैठावे के ताई केउ तैयारे नाय होतिन। अब्बे उहे कहूँ बहिरे के मनई आइ जाए बलावे, त वह चाहे कमे मजूरी देइहें, तब सब निकल जाइहें मेकअप कइ के। होए बहिनी, जेका जौन मन कहे तवन करे, हमसे कौन मतलब बाटे? हमार धनवा कौनो खान बैठत, हम गंगा नहाइत। ए, नाही त। पिया आवारा होई गे ना, पिया आवारा होई गे ना, ताकै दूसरे कै दुआरा, पिया आवारा होई गे ना। पिया आवारा होई गे ना, पिया आवारा होई गे ना, ताकै दूसरे कै दुआरा, पिया आवारा होई गे ना। अरे दीदी, हम पानी वानी भर के लइके चली आयन, कपड़वा छाँट के फैलाए दिहन, अबहीं तू सब्जी काटत हयू। नाही छोटकी, भदियली ले आयन, कराही ले आयन, अदहन दिहन, चाउर छोड़न, पिसान सान के धरन, मसाला पीसन, तब सब्जी काटे बैठी है। अच्छा ए दीदी, जानती हयू, अबहीं का आए रहे एक जने कहे धान बैठावे का, कहत रहे कि चला सब जनी धान बैठावे, अम्मा बलाए हैं। तब रहा दी खाना वाना बनावे का, चली धान बैठावे का। चुप रहा तू दीदी, तुहू का जनी का लबलबाए लागत हो। धान वान बैठावे कहूँ ना जावा जाए। यही कहत है रे छोटकी, जतने कंजूसी करती हैं बुढ़ंचा ना, वतने फुरे न जावा जाए धान बैठावे। मनई लगवा के बैठइहें, मंजूरी देइहें तब पता चले। एक मारा हम तो कहि दिहन है दीदी कि 5-5 हजार का साड़ी हमरे सबकी ताई लाके देइहैं बूढ़ा, तबे धान बैठावे जाब। रे छोटकी, तहीं तो बहुत तगड़ा दिमाग लगाइ लेहे। सही कहे, अब ये अइसन करा जाए ना, तबे बूढ़ा सही रहिहैं। लेकिन हमरे तो ना विश्वास बा कि बुढ़िया 5000 का साड़ी खरीदे अपने सबकी ताई। कैसे ना खरीदिहैं, कैसे ना खरीदिहैं? ना खरीदिहैं, धनवे ना बैठावा जाए, सीधी सी बात बा। अरे बहिनी, जब 5 रुपया के मसाला मा 5 दिन सब्जी बनावे के कहत ही, उहो एक कराही सब्जी, तब बतावा वइ 5000 का साड़ी खरीदिहैं अपने सबकी ताई? तो तू टेंशन काहे ले हो जीजी? जब साड़ी ना खरीदिहैं, तब धान ना बैठे, अबकी वैसे रहे परतिन। का रे भाई, खाना वाना नाई बना का? ये पंचायती होत बा? नाही अम्मा, बनत बा खानवा, भातवा चुरत बा, आटवा सान के धरे है, मसाला वसाला पीस ली, ये सब्जिया काटे जात है। मने हुआँ हम 2 बीघा खेत बनवाए है धान लगावे ताई, अब पूरा गांव छटपटाए छटपटाए मनई हेरत है, और तू सब जनी अबहीं ले खाने नाई बने भाई। चुपचाप जल्दी जल्दी खाना पीना बनाइ के धइ लिया, अब सब जनी चला धान बैठावे। ए अम्मा, धान वान बैठावे ना जाब हम, जा मनई गिन लिया, उन्हीं मनई बैठइहैं। कैसे ना जाबू बैठावे, कैसे ना जाबू बैठावे? चार चार थरिया खाली खाइन की ताई है, बैठावे जइहैं गउँवा वाले। और का अम्मा, जा उन्हीं गउँवा वाले से बैठाइ लिया। ए दीदी, कहि दिया उहे वाली बतिया, कहि दिया। ई नाई कहती रे छोटकी, हमरे डर लागत बुढ़िया के देख के। कौनो बाघ भई खाइ लेइहैं, कहि दिया। त बाघ नाई भई त तू ही कहि दिया, काहे ना कहती? ए अम्मा, धनवा त हमरे सब बैठवाइ देबे, लेकिन धान बैठाए के बाद में 5-5 हजार वाली साड़ी हमरे दुनो जनी ताई खरीदियो, तब्बे धान बैठाउब। हाँ, बतावा अम्मा, शर्त मंजूर हुए तब चली धान बैठावे, नहीं तो फिर जा बैठवावा केहू से। अरे मोरी मैया हो, 5-5 हजार वाली साड़ी पहिरिहैं नानी लोग, मुँह बा 5000 का साड़ी पहिरे लायक? बात है ये अम्मा, देखा उज्जर उज्जर चिकन चिकन देखात होए। ए अम्मा, हमरा उज्जर होए, देखा फेशियल कराए रहन। हमसे मस्करी करती हो दुनो जनी, हैं? कल्लम खाना बनाए के और चल के धान लगवावा, समझ गए कि ना दुनो जनी? आ गया अम्मा, जब 5000 का साड़ी ना खरीद के देबू तब धान लगावे ना जा। अरे मोरी माई हो, अरे मोरी बहिनी, अब दुनिया रहे वाली नाई ना, दुनिया चली जाए। बतावा बहिनी, घरहिन का मनई मजूरी मांगत है। और का बूढ़ा, का बहिरवा के मनई मजूरी लियत है? और का बहिरवन के मनईवन के बलावत हू त मजूरी दियत हू, त का हमरे सबकी ताई साड़ी नाई खरीद सकती बूढ़ा? 5000 के नाई, 500 वाली साड़ी ना खरीदब तोहरे दुनो जनी के ताई। और धनवा, धनवा त नाचत के चलबू लगावे दुनो जनी, घबरायु जिन। ए बूढ़ा, केहू के माई के पूत में इतना दम नाई ना कि दौरावत के लइके जाए हमरे सबका धान बैठवावे। हाँ, हम तो अपने नैहरे में कब्बो धान वान बैठाए नाही, हमरे सहूरे नाही ना, का धान बैठावे जाए। अरे हमारी मैया हो, चली है हमका सिखावे, का हम नाई जानित केतनी बड़े रजवारे घर के बिटिया तू हुआ? इनका महतारी 3 किलो में सारी जिंदगी बिताए दी, दूसरे खेत में धान बैठाए बैठाए, आ आए आए है बड़की रजवाड़ी बने। हाँ? और का रजवाड़े घर के थुआबे करी, धान वान बैठावे ना जाब हमरे सब। अरे हमारी मैया हो, ये बोलत है गुगुट्टा हो, बाप का सारी जिंदगी ईंटा पाथत पाथत बीत गए भट्ठा पे, अब चली हो बड़की रजवारिन बने। कल्ले में खाना बनाई लिया दुनो जनी और चल के धान लगवावा, ज्यादा अंग्रेजी हमसे ना बोकियो, हैं? तना राजा महाराजा घर के रहो, काहे ना अपने बाप से कह दिए हो कि कौनो सरकारी नौकरी वाले खिया बियाह कर दे होते, कौनो बिजनेसमैन खिया बियाह कर दे होते, कौनो लखपति करोड़पति खिया बियाह करे होते, हाथ गोड़ चुम्मे बैठी रहतू, बढ़िया राज गद्दी लगाए बैठी रहतू, नौकर चाकर कुली करते। का करे किसाने घरे कई दिन बियाह, किसाने घरे बियाह करे हैं तो चल के करा। का कहत है रे छोटकी? अब हमा ज्यादा सोचे विचारे का कहे के बा दीदी, 5000 का साड़ी मिले तब धान बैठे, ना ना बैठे। ए अम्मा, सीधी सी बात बा, 5000 का साड़ी देबू तब धान बैठावे चलब, और नाई लुआठ न जाइए फलानी। सुनियो कि फिर से रिपीट कर दी बूढ़ा, 5000 उनके साड़ी, 5000 हमरे साड़ी, 10,000 जुहाई लियो, तब खेते में लेके चली हमरे सबका। अरे हमारी मैया हो मैया रे, मोरे बापा, ये नानी लोग अपने मन का होई गए हैं। जब इतना तोहरे सब जनी जिद होई गए बा ना, तो हमारा जिद बा। देखित कैसे ना तोहरे सब जनी धान बैठावे चलती हो। धान तो तोहरे दुनो जनी के नानी बैठावे चली है, तू सब जनी के हुआ। अरे चंपा बहिनी, कहाँ जाती है? तुहिन का हम हेरती रहन। का भा चटकीला भौजी, कौनो काम रहा का? अरे बहिनी, हमार कौनो काम नाय रहा, जिज्जी खेतवा में धान बैठावे के रहा चल के। काहे से जानत है चंपा बहिनी, और कहाँ जाबू मजूरी धान बैठावे तो 4 किलो मिलत है, आ जिज्जी 7 किलो दियती हैं। अरे तो चटकीला भौजी, तुहका 7 किलो दियती है ना, हमका थोड़ा दई है 7 किलो। काहे ना बहिनी, जब 7 किलो हमका दियत है तो तुहका काहे ना 7 किलो दई है? तुहुक 7 किलो दई है, हम पहलवे बात कैले है। अरे हे चटकीला भौजी, बड़की जिज्जी जब 7 किलो दियती हैं तब तो बड़ी फायदा बात है। और केहू 7 किलो दियबे ना करत, सब खाली 4 किलो दियत ही। अरे तो बहिनी, रेटवा हमहीं बढ़ायन है। हम कहेन जिज्जी 7 किलो देबू तबै चलब धान बैठावे, नाहीं जाबै न करब, तबै बढ़ाइन ही। अच्छा तो हे चटकीला भौजी, जब 7 किलो दियती हैं बड़की जिज्जी, तो हमरे बहिनियो को लेहे चला बसंतियो का। काहे से इहौ अबहीं खलियै बाय। काहे बहिनी, स्कूलवै तो खुल गए, पढ़ै नाय पठौतिउ का? अरे चटकीला भौजी, स्कूलवै भले खुल गवा है, लेकिन पढ़ाई वढ़ाई हुअति नाय अबहीं। अबहीं सब गेदहरा पूरा पूरा लड़िकवै नाय जाते स्कूलवै। केहू नानी खिया बैठा बा, केहू मौसी खिया बैठा बा, केहू ननियौरे में बैठा बा, केहू फुफुऔरे में आम खात बा। हाँ बहिनी, ई जुलैया भ जान लिया, लड़िका यहरे वहर में चला जात है। उहै तौ हो भौजी, हम कहन बहिनी, ऐसे ही ठेका वेका चलत बा, बढ़िया 10-15 दिन खूब जम के कमाई लिया, कुछ ना तो कम से कम फीस फाटा जमा करे भर का कमाई लेबू, अपन डरियस वरियस खर्चा खरीदे भर का तो कमाई लेबू। बात तो सही कहू चंपा बहिनी, ऐसे ही सीजन चलती बाटे, जम के बैठुआरी चालू बा, यही कमाई लेइहैं तो कमाई ले जइहैं 5-6 हजार। हाँ चटकीला भौजी, अब देखती न हऊ, हमहू मेहनत मजूरी कई के इनका पढ़ावत लिखावत हई। आ 10-15 दिन दोनों जनी कई लियब, तो कुछ बटुरी आए पैसवा। आ जैसे बड़की भौजी दियती हैं 7 किलो मजूरिया, वैसे सकतहूँ मिले लागत, तब तब जान लिया हमरे सब पुरहरे कमाई ली चटकीला भौजी। भौवा एक दाईं चढ़ाई दे ही त का हुआँ घटाउब? 7 किलो से कम लेबे न करा जाए, जेकर गर्जी कहे बैठवाए और गर्जी कहे अपने बैठाई ले। हाँ नहीं तो। जानत हऊ बहिनी, ये सैती धान के बैठवारी इतनी तेज माती बाटे कि बैठावे ताईं मनई नाय मिलत है हियरे। बड़की जिज्जू हियरत हियरत परेशान होई गई रही ही, केउ मिलता ही नाय रहा धान बैठावे का। तब जान लिया कहूँ 7 किलो मानी ही। वही तो कहत रही दुई तीन मनई मिल जाते तो बढ़िया ठिकाई जाते हमार। अरे चटकीला भौजी, जब ऐसन बात बा ना, तो हमरे बसंतिया के जीजो खलिए बैठाए हैं, कहतू तो वनहू के लियाए चलित, 7 किलो वनहू पाई जाते। अरे बहिनी, एमा कवन बड़ी बात बा, लियाए चला, बड़की जिज्जी त मनई जरूरत है ये बाटे। अच्छा तो ठीक बा भौजी, जात है अबहीं घर ही होइहैं, जाई चली जाई उनका बताई दी, जाई के बेरनी ओरनी उखरुआवे, तब अब अपने सब चला जाए बैठुआवे, ना अब कहूँ अंते चला जइहैं। ठीक बा बहिनी, जा जा बताए बताए के जल्दी आयु, हमहू चली तब ले भैंसिया वैसिया बहिरियाए दी। चल बहिनी, हाली हाली चल, ना तोर जीजा अब्बे चला जइहैं कहूँ अंते, वह 4 किलो पइहैं। क्यों बहिनी, यैसे मौका पे चौका मारे के चाही। ऐसे इतनी धान बैठाए ताईं मनई हेरे ना मिलत है। यही मारा हमहू भाव बढ़ाए दिहन। अब जेकरे गर्जी कहे 7 किलो दे, और वही के हमरे सब बैठाउब। हाँ बहिनी, इतना जोर घाम हुअत है, ऊपर से वही कीचड़ में कंदई में चला बैठावा धान, त का 7 किलो न लिया जाए? बप्पा रे बप्पा रे मोरी मैया, हमार मनसेधू और हमार बेटवा अकेले वही खेते में खटत खटत मरि जात हैं। अब अपने दूनो पतोहुन से कहन कि चला खेते में धान लगावे, तो कहत यहाँ कि 5000 का साड़ी लियब तब धान लगाउब। माई लोग नाही तो साड़ी लइहैं 5000 के, साड़ी के बदले बाबा जी का घंटा लइ लिहियो सब जनी। बतावा बहिनी, नैहरे में फटहा लत्तौ ना जुरत रहा, ससुरारी में आई हैं फरमाइश करे। हाँ? इनके महतारी बाप के सारी जिंदगी मजूरी करत करत खतम होई गए। अब आए हैं हियाँ धन्ना सेठ बने सब जनी, 5000 का साड़ी पहिरी हैं। विरोधियन के कनपट्टे पे कट्टा तना रहेगा, विरोधियन के कनपट्टे पे कट्टा तना रहेगा, दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। ससुरा ऊ नाही त बाप का सारी जिंदगी फरुहा कुचार भांजत खतम होई जात ब्या। अइया सरऊ बैठ के दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा करत हैं। कब से अकेले कौन आरी गोड़त है, अइया सरऊ बैठ के गवनई गावत हैं। यह ना कहत हैं चल के मेड़े ओड़ बांधी। झिनकुआ हमार करिहाँ पिराई लाग खोदत खोदत, चल तहूँ थोर थार खोद। हम ना खोदब वोदब बाबू, हम खोद नाय पाइत। हाँ, खाए पावत है ससुरऊ, खाए पावत है चार थरिया। उ तो सबही खाए जानत है। ससुरऊ गवनई गावे के ताई बा सहूर, कौन आरी गोड़े के सहूर नाय ना इनके। अरे, त का डांटत हा? अबहीं जब नाय किहे बात, नाय कह पावत। अच्छा, छोड़ा, हटावा, रह दे, बाद में गोड़ ओड़ी जाए। आ, खाना खा। अच्छा, आइ गए खाना लइके? अरे का करे, इतना सबेरे खाना वाला होए लागी? 3 बजे लइके आए होती। 12 बजवा खाना लइके आए हैं ई मटका, खाए के जुड़ाई जाब अब्बे हम। घरइन में बैठे बैठे सब जनी खाती है, खाए खाए कोड़ी लाती है, बस और काव करे के बा? उहै निहात बा, दादा लइहें खाबै करब, मारा जइहें देखबै करब। न तोहरे कौनो फिकिर बा, न तोहरे पतोहन के कौनो फिकिर बा। का करी हम? एमा हमार कौनो गलती बा? गलती बा तोहरे पतोहियन के दुइना। 8 बजे, 10 बजे सोए सोए उठी हैं, तब 12 बजे खाना बनाई दिहिन, तब लइके आवत हई। बस कर माई, अब ज्यादा जिन बोल। पतोहियन में गलती बा, खाली ससुइया में ना गलती बा, बतावत हई। बहुत मेहरी के बारे से बोलबा ना, त मारब दहिजरू पुताऊ, अब्बे तोहार मुँह टेढ़ा होइ जाए, हाँ। हाँ, सब गलतियाँ हमरा थुआबे करे दहिजरू पुताऊ। अरे, ई कुल कीन करतब इनका हुआ, इनकी जाति सब हुअत बा। तब त हीरोइन पतोह हेरत रहे, हीरोइन। बड़की चमड़ी देख के पतोह लिया के लाए है। अब चला वह चमड़ी देखा, का करे खाबा पीबा। हीरोइन बनत यहाँ सब जनी ना, त काल से आए के धान रोपे खेते में। हमरे घरे ई दादागिरी ना चले। अरे झिनकू के बप्पा, उन्हन कहत यहाँ कि हमरे सब धान यही शर्त पे लगाउब, जब हमरे सबका धान लगाए के बाद में 5-5 हजार का साड़ी मिले। सुन्या? अरे बप्पा रे बप्पा, 5-5 हजार का साड़ी लइहैं तब धान लगइहैं। अब खात कहाँ से यहाँ सब जनी, कहाँ से खात यहाँ? तोहार कमाई है, खात कहाँ से खाती हैं? अच्छा चुप रहा दादा, शांत रहा। आवा चला खाना खावा जाए, भूखी लागी बा। चुप सारे, जा खा, खा वह खा, सोवा कुल घरे, और कौन काम बा तोहरे सबका? अच्छा अब गुस्सा जिन, बैठ के खाई लिया खाना, अब गुस्सा ना करे चाही। खेतिया कई के मोर बलमुआ दुबराई गईले, दुबराई गईले हो पतराई गईले। खेतिया कई के मोर बलमुआ दुबराई गईले। हो हरा जोती मोर बलमुआ पतराई गईले। हो हरा जोती मोर बलमुआ पतराई गईले। खेत तैयार होइगा बहिनी बेरनी का, बेरन उखाड़े ताई मनई आइ गवाए हैं। अब चली चटकीला वटकीला गिने रहन, जाई देखी एक आध मनई और पाए हुए, जाई बलाई लाई और ले जाके लगवाई धनवा। मलकिन, ए मलकिन, अरे मलकिन, बलौतू ना अपने दूनो पतोहियन का, कह दिया चले धनवा पर लगवावे। का हम बलवाई? हमार कौनो सदारी बाटे? हमार एको बात मानत ही तोहार पतोहिया कि हम बलौबो करी? हम ना बलाउब। ए, बलौती काहे ना रे निपोरवा? बलाओ झिनकुआ, अपने मेहरारू के बलाओ, अपने भौजी का, दूनो जनी के बलाओ। हम ना बलावे ला अब जाए बाबू, हाँ। वैसे तब काल कहे रहा कि जा कह दिया बेरन उखाड़े का, गन हुआ कहे ता, तो उठा के डल्लू मार दे रही, हमार खपड़ी फूटी गई रही। हम बलाउब, बलाउब ना। मने तोन्हन ना बलाउब बाबा, तो तू ही बलौते काहे ना बाबूजी, तू ये घर के मालिक हुआ। अच्छा, मने अब हम बलाई आए? हाँ, और का? अरे ए बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, ए अवघड़पुर वाली, अरे निकर बहरवा भिखारी पुरवा वाली, कौनो सुनतिउ हइन कि खाली हम चिल्लाते हई? का बा बाबू? लिया कम से कम निकरिउ तो। और छोटकी कहाँ बा? उ काहे ना आई? हम का जानी छोटकी कहाँ बा, अपने कमरा में सोवत ही होई। अरे ते पलगवा में घुसरि गए का रे भिखारी पुरवा वाली? नाई सुनत है का? देखत हा भैया, एतनी खतरनाक पतोह बा, एतनी खतरनाक बा। कब से हम चिल्ला चिल्ला गोहरावत ही, लेकिन निकरत ही नाई न। अरे का होइगा, केथुक ता इतना जोरे जोरे चिल्लात है नरी फाड़ फाड़? अरे बापा रे बापा, अबहीं 3 घंटा बाद निकरी हई तो कहत हईन कि नरी फाड़त हई। हाँ, तो फाड़त हइया है नरी, तो कहे ना। बहुत मेहरी गवारी से कूद कूद बोलत है मेघवन खान। मारे बे को हुचा उछिन्नी गाड़ू हरिये देख पर बे, हैं? तू ही सब जने खपड़ी अब चढ़ाए हा, तबे अपने मन के भय हैं। मारे यहाँ एकदम जीव का आफत कइ देहे हैं चिल्लाए चिल्लाए। एको मिनट सोवे नाहीं मिलत बा इनके सब जने के चैन से। सबेरा खाना पीना खाए के कहन लावा सोए ली एक नींद बढ़िया मस्त। जैसे वल्लन तैसे ये काई का टॉय टॉय करती रही नाई के। अब वही गई तो फिर कहन लावा तीन चीज सोए ली। जैसे हम घानन तैसे ये आए गे काई का चिल्लाए लागे। अब बताओ कि तू ताई बलाया है, इतना जोर जोर चिल्लात रहे कब से? दुइनो पतोह कान खोल के सुन लिया, दुइनो जनी के सबेरे धान लगावे चले के बा। हाँ, खाना पीना एकदम राते में उठ के भिनौखे बना लिया जाए और 7 बजे खेते में पहुँच जाए बा सब जनी का। हम लोग धान लगाने नहीं जाएगा, जाके मजदूर ढूंढ लो। अच्छा, खेते में धान लगावे ना जाबू दुइनो जनी, खाली यही घरइन में बैठ बैठ चार चार थरिया खाबू। कहाँ से खाबू चार चार थरिया जब धनवा ना लगाबू त? अब खेतवा मा से उपज के आए तब खाबे बूढ़ा, और कहाँ से खाबे? हाँ, जब बेरनिया न बैठावत जाबू त कहाँ से उपजे धनवा? चार चार थरिया खाए त। तो धनवा काहे न लागे बूढ़ा? धनवा तो लगबे करे। कहूँ हमरे सब न लगाब तो धनवा न लागे? के लगावे? के लगावे? जा बताऊ तू ना। अरे बूढ़ा, एतनी मोट हाथी अस देह लेहे हयू, कहिया ई कामे आए? काहे ना जा तू खूब दम करे बैठावा? आही रे मोरी मैया, देखत हयू बहिनी, अबहीं आपन कमाई खात हई, तवन एन्हन हमार मोटाई निहारती हैं। कहूँ एन्हन आपन कमाई खवावे लगिहैं, तब का कवन दशा होए? त हमका हमरी जान भूखे मार डरइहैं, कहिहैं खाए खाए मोटाई जात बा, खनवा ही न दिया। ई बतावा तोहरे दूनो जनी, जब धनवा ना लगावे जाबू खेतवा मा, त धनवा के लगाए? तोहरे दूनो जनी क बप्पा? हे बाबा हे, बाप का त नाव जिन लिहा। बाप का हमरे जाए ना, नाहीं फिर भरमनसी बिगड़िन जाए का बताइ दियत हई, हाँ। मने तोहरे सब जनी क बियाह के लाए हई, खाली तोहरे सबका मुँह देखै की ताईं कि चली आवा, लाली लिपस्टिक, क्रीम पाउडर पोत के पलगा बैठी रहा, तोहरे सबका मुँह देखी बैठ के। सबसे ज्यादा खतरनाक ई है बाटे, 24 घंटा भन्न भन्न किहे रहत है। अबहीं का बुढ़ऊ, अबहीं का देखे यहाँ? अबहीं त 21 साल भा बा, आगे आगे देखा का हुअत है। कान खोल के सुन लिया जा, 5000 वाली साड़ी जब तक मिले ना, तबले खेतन धान बैठावे जाब ना हमरे सब। ए मालकिन, अब यस काम ना चले। अब जबले एन्हन क फरमाइश पूरी न होए, तबले एन्हन मानिहैं ना। ठीक कहा था। जा एन्हन की तरह 55 हजार का सड़िया लाया बा, लाके दे दिया, कम से कम धनवा बैठ जाए, नहीं मने वो ना मिलत है, खेतवा सब परती चला जाए। ठीक बा दुलहिन, जवन तोहरे दुनो जनी कहत ही, उहै अब होए। चला दुनो जनी धान बैठावा, और धान बैठाए के बाद मा दुनो जनी के 5-5 हजार वाली साड़ी खरीद दिया। नाही, नाही, दुलहिन बदलब ना। चाहे तू सब जनी 10 हजार यही लाके अपने हाथ में ले लिया, चाहे अपना खरीद लियो, चाहे हम खरीद के लाके दे दिया।